अरे सढ़वाइन, आराम से लगावा दवाइया, आराम से। तू तो दबाई देती है। अरे राम हो, बचाई के। वही लाग बा ज्यादा चोटिया। सारे वही खपड़िए पे सीधा एक मारे हैं। अरे मोरी भैया हो, अरे भैया, अब गाँव में रहब, खतरा से खाली नाय ना भाई, यहूँ अब सारे गुंडा आवे लागे। बतावा भैया, अपने मुहारे दुआरे वाला रहन बढ़िया आराम से हमरे सब, लेकिन सारे कता ना कवन रतिया मा आइ के मारे लागे खड़ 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 लठिया से। अरे मोरी भैया हो, बहुत तेज मारे हैं, हमरे तो अँखिया में लाग गए बा। हे राम हो। बनवारी भैया नमस्ते, टाटा बाय बाय भैया, जात है हमरे सब। हाँ? अरे छेदी काका, सुखे यार, ई बैग वैग लेके कहाँ निकरा हा दोनों जने? बनवारी बेटवा, जात है हमरे सब कमाए कलकत्ता। कलकत्ता कमाए? हाँ भैया, कलकत्ता में बहुत रुपया बा, बहुत कमाई बा। हमार मामा वहीं 8 साल से काम करत हे, बहुत रुपया कमात हे। तो नहीं, हमरे सबका बलाए है। हाँ, अब जात है आज हमरे सब कलकत्ता कमाए। अरे बनवारी बेटवा, ई तोहरे मुँह में का होइगा हो? बांदर वांदर नोच लिहिन का? अरे, ई कुछ ना हो छेदी काका, वो कलिहाँ साइकिलिया से गिर गया रहे ना, तो वहाँ चोटाई गए थोड़ी के, नकवा लोठा मुँह हुआ। अरे बेटवा, तनी संभार के साइकिल वाइकिल चलावा करा। ये शायद पक्की सड़क बनी बा, वहाँ पे बहुत मोटर गाड़ी दौरा करत हे। अब आजकल के लवंडा सारे सुनते नाय, अपने मन के ले हौंके रहत हे एकदम हाई स्पीड में। अरे चुलबुला के बप्पा, ये चुलबुला के बप्पा, चुलबुला के बप्पा, तुहू चला जाए नहीं छेदी के साथवा जाने, कलकत्ता में जाए बढ़िया रुपया कमाया। अरे मोटका, एन्हन सारेन के साथे जाए लायक नाई ना, एन्हन फराडिया मनई हुए एक नंबर। पता ना सारे कौन काम करी है, वहाँ कौन ना, कुछ पता बा कि वैसे चला जाई। अरे जब कहत है सुखे भैया कि उनके मामा काम करत है कलकत्ता में, तो पूछ नहीं लेते ही लागे कि कौन काम करत है, कौन कंपनी में करत है। अच्छा तो बनवारी बेटा, चलत है फिर हमरे सब आए। हाँ, हम कहेन जा, जा लावा गौवा भर के मनइन से मिल लिया जाए एकदम। अब देखा 2-3 साल बाद आवाई हुई। अरे रुका छेदी काका, 2 मिनट, अब का इतना उतलियान है, का हुआ ट्रेनिया छूट जाए? अरे तनी बताओ, बताओ यार छेदी काका, कलकत्ता में मतलब कौन काम करत है सुखवा के मामा? अरे बढ़िया काम हुए तो चला हमहू चली सथवा। हाँ, हियाँ गाँव बैठे बैठे काम चले वाला थोड़ो बा। सारे का काम धाम ना, ऊपर से इतना गुंडाई हुए लाग गाँव में। अरे भैया, काम कै ना फिकर करा, काम बहुत बढ़िया बा जाना। कलकत्ता के जैसे नाव बा वैसे काम बा। हमार मामा 8 साल से काम करत भैया, हुआँ बढ़िया रुपया कमात है कि। अरे तब कवन काम करत है? ए लखा बनवारी बेटवा, हमरे सब इतना इंक्वायरी वो इंक्वायरी नाहीं करे है जाना। हमरे सबका बढ़िया रुपया मिले के चाही, काम वाम चाही जवन हुए हमरे सब कइ लिया जाए। जो सुखवा कहत बा कि ओकर मामा काम करत है 8 साल से, बढ़िया रुपया कमात है, तो हम सोचे वाली कौन बात बा? तब्बो काका कुछ बताए तो भाई मामा, कि कौन काम करी थी, कौने कंपनी में? अरे बनवारी भैया, हम अपने मामा का खुद अपने आँखी से देखे हई। कलकत्ता जाए से पहिले खाली उनके एक ठी मड़ई रही, वह मड़ई छाए के रहत रहे कुली घरे। अब जाके देखा एकदम बढ़िया बिल्डिंग बनवाए हैं दुई तल्ला। अरे कलकत्ता में रुपया कमी ना आए ना, जतना काम कइ लिया उतना ही रुपया बा। ओवर टाइम फोवर टाइम करब त और रुपया रुपया छापी देबा। अरे चुलबुलवा के बप्पा, ज्यादा सोचा विचारा न जाने। अरे चुलबुलवा के बप्पा, ज्यादा सोचा विचारा न जाने। हम तोहर बैग वैग कपड़ा उपड़ा पैक करके लावत हई। आ तू ही लगे निकल ले छेदी काका के साथे। ए मोटका, पगला ना, बिना कुछ जाने फाने वैसे चला जाइए हम सारे के साथे। कलकत्ता न फलकत्ता। ए, ऐसे बढ़िया ही गाँव में रहा, गेहूं कटाई आवत भी वहीं कुछ दिहाड़ी बन जाए। गेहूं सरसों काटी के घरे खर्चा न चले जाने। 100-150 रुपया दिहाड़ी मिले और का मिले हियाँ? गेहूं फोहूं खाली एक महीना कटाई बा, ओकरे बाद का करबा? वैसे बैठा रहबा फिर आए घरे। अरे बनवारी बेटवा, सोचा विचारा ना ज्यादा जान्या। अलग होए चला, जिंदगिया बनाए लिया। कलकत्ता में कमावा जाए, वैसे घूमा टहरा जाए। सुने हई हावड़ा ब्रिज बहुत बड़ा बा, कलकत्ता चल के वहूँ घूमा जाए। अरे छेदी काका, हम जाइए, चुलबुला के बप्पा चाहिए जाने। रुका, हम 2 मिनट में ले आन बेगिया हो गया। हाँ बाबूजी, जल्दी करा जाने हो, नहीं तो बस एक लेट हो जाए, बस वस न मिले, फिर मामला गड़बड़ाई जाए। हाँ, सुखे भैया, बस रुका, 2 मिनट में आई गए। अरे सढ़वाइन, तू चलबू हो कलकत्ता? चला घुमाए लाई हावड़ा ब्रिज। अरे नाही सुखे, हम कहाँ जाब कलकत्ता पलकत्ता। ओ तोरी ऐसी तैसी सारे सुखाऊ, अरे सढ़वाइन का सारे कलकत्ता घुमाउबा लइ जाए के, तोरी ऐसी तैसी, सारे अपन मुँह देखे आ शीशा में। अरे भैया, तू तो झूठा ही गुस्सा आइ गया, हम तो खाली मजाक करत रहे सढ़वाइन से। हाँ, लिया चुलबुला के बप्पा, लिया बैगिया, कपड़ा उपड़ा तोहर पैक कर दे है। कुल कपड़वा रखी समाट, तीन चार शर्ट रख दे। कच्छा में ही छाँट के फैलाए रहन, देख वह रख देस। कच्छा जरूरी बा। अरे कच्छा कुछ झुरान नाई ना, एक ठी रखे है जौन झुरान है, एक ठी वही बा भाई। जाए कोई ले लिया कलकत्ता में नवा कच्छा। ला कुछ खर्चा पानी ताई दे दे रुपया, हुआँ काहे जाए का किरावा भाड़ा लागे, और ऊपर से हुआँ जाए का कमरा वमरा लिए के परे। अरे भाई, कमरा वमरा लिए के जरूरत ही नाई ना, हुआँ फ्री मिले कमरा रहे ताई। खाली है खाना पीना के ताई अपन बनावे परे। अच्छा, कमरा वमरा फ्री बावे सुखा, तब तो बढ़िया बावे, किरावा भाड़ा बच जाए। अरे तो यही के मारा तो कहत है बनवारी बेटवा, रुपया बहुत बा कलकत्ता में। चला जिंदगी बनाइ लिया जाए अपने सब। अच्छा तो चला छेदी काका, फिर निकरा जाए अब। चला चुलबुला के बप्पा चला, बस स्टैंड तक हमरे सब छोड़ आई तुहे। हाँ चुलबुला के बप्पा, बस खड़ा रहा थोड़ी देर ऐसे। अरे तहूँ चुलबुला का माई झूठा ही आरती फारती उतारत है सु। अरे सगुन होत है चुलबुला का बप्पा, अब बाहरे जात ह कमाए तो आरती वारती उतार दे, तने बढ़िया से काम लागे तोहार, बढ़िया कमाई करा कलकत्ता में जाए के। अरे दुलहिन, जल्दी करा, जवन आरती फारती उतारे के बा, आए तब बसवा आवे वाली बा। अरे कामे मा मनवा लगाना, पिया हो जाके रुपया कमाना। कामे मा मनवा लगाया, कलकत्ता मा जाके कमाया। महीना मा खर्चा भेजाया, पिया हो मन लगाई के कमाया। अरे ठीक बा रे चुलबुला के माई, अब का हुआँ टहरे घूमे थोरो जात है, कामे करे जात है। हाँ चुलबुला के बापा, बढ़िया जाए काम करे जाना, अबकी मन लगाए के। हाँ, खूब रुपया कमा के लेके आया कलकत्ता से। हाँ, वही बैगी में वो बांध के रख दे है रोटी और सब्जी, राही में खाए लिहा जाना। और एक पन्नी में वो लाई दाना डारे है चबाइना, वो चबाई लिहा। गुड़ा है थोड़ी दो भेली रख दे है। एक डिब्बा में अचार थोड़ी रख दे है, आमे के थोड़ी के भरवा मिर्चा के। हाँ, वो खाए अचार फचार ज्यादा नीक ना मिलत। घरे का अचार रहत है, खाब नीक लागत, खाब कहते। अरे ठीक बा रे चुलबुला के माई। ए दुलहिन, तब्बे तो कही का भरे है दू दू बैग में। चला पूरी व्यवस्था कई देहे यहाँ तू। हाँ, छेदी काका, अब का करी? ये इतना दूर कलकत्ता बा, हुआँ राही में भूख ही ना लाग जाए चुलबुला के बापा का मरे। आ तोहरे सब खा लिया वही में, गुलगुला उलगुला छान के रखे है जाने। अरे गुलगुला छान के रखे है भौजी, तब तो मजा आ जाए खाए में। यूपी से कलकत्ता कब पहुँच जावा जे पता न चले गुलगुला खात खात। अरे चला हो बनवारी बेटा, चला, वो हम जान बस आवत बा। चला भैया, चला, चला।